बड़की जिज्जी सोचत बाटू? का सोचा बिचारी करत है हमार बड़की जिज्जी माता रानी के दरबार में बैठ के? अरे हमार बड़की जिज्जी, कुल मन के दुविधा निकाली दिया और माता रानी के अच्छे से सेवा भक्ति बर्दाश्त करा हमार बड़की जिज्जी। हाँ, जौन मन का श्रद्धा भक्ति बाय, जौन तोहरे मन का इच्छा बाय, कुल पूरा होई। का रे ललकी, अब कैसे करी माता रानी के श्रद्धा भक्ति? जानत बाटी 9 दिन हम भूखल पियासल खाना पानी त्याग दिहे बाटी। चाहे तो बहिनी लोगन चोरी चोरी 20 रोटी दोहरी लेत होइहें, बड़की जिज्जी के बस के बात बा? जे बहिनी लोगन 1 घंटा नाई भुखाए रह सकत, ते 9 दिन बगैर खाना पीना के जी पाई? इहे बहिनी लोगन केरवा इतना नीक महकत बाय, काव करी? अचरवा में धई के तोप लेत बाटी, लइ चलब घरे, आराम से बैठ के खाबे, माता रानी के प्रसाद समझ के। तब का केहू दिए ले ना, ओकर लइ लेत बाटी अपन ऐसे, तब का माता रानी के प्रसाद लेहली में थोड़ी न कौनो शरमाए रमाए के चाही। ए बच्चा मोटकना, जानत बाटू तोहर गला सुरा बहुत बढ़िया चलला, तबे तुहे कहत बाटी, माता रानी के तनी मर मनसायन में दुई अक्षर गाए द कौनो गाना। ए हमारी अम्मा, गावे तो हम तो गइबे करब, लेकिन तो हमारी अम्मा जानती बाटू, कलियन भूखल हनी, आजू भूखल हई, अगले 9 दिन ले भूखलो रहबे। तब बतावा हमारी अम्मा, कुछ न खाए न पिए, केतना हमार गला सुरा चली? कुछ खाए ले तो केरा सेव तो हमार के जन पेटवा भराई जात गाई वाई। काहे न बच्चा, तू इतना लापरवाही करेलू? जानत हऊ 9 दिन हमें भूखल पियासल रहाई के बाय, यही केरवा सेव पे जिए के बाय, त नाही बजरिया से खरीद पवलू, नाही मंगवाए पवलू हवे। का करबू हमारी अम्मा, जानतू नाई का अपने सपुत्तर के, बनवारी जन बाटे तोहर पुत्तर, वैसे हइये बाटे। कुछ कहब ले आवे के हमारी अम्मा भुलाए जइहें, भुलाए जइहें, उन्हें कुछ नाई याद रहत। आज हमारी अम्मा कुछ नाई लाल बाटे, हमरे आज कुछ नाई बा खाए पी के फरहारी करे खातिर। का करब हमारी अम्मा, वही चीनी खाए के पानी पी के सुती रहबे। हाँ अम्मा, नहीं कौनो प्रसाद वरसाद दे देबू हो, खाए के पानी नहीं पी लेबे, तनी के जान जियारा में तीहा रहा है, फिर बिहान त मंगइबे करब हमारी अम्मा। देखलू न बहिनी लोगन, बड़की जिज्जी घुमाए पिराए के सोचत होइहें कुछ दई दे, बूढ़ा बड़ी चालाक है न बड़की जिज्जी। जा मोटकना बच्चा, तू काहे यह गो बोलती बाटू? बतावा, हमर लोगन के रहले कवन फायदा बा जब तू ऐसे सुती रहबू? बतावा, भूखल पियासल के जे जतने दान पुण्य करी उतना ही आशीर्वाद मिली। ए बच्चा, रुक जा, अब हम तुहे केरा सेव बढ़िया से चला हम नाश्ता पानी कराई देई, ओकरे बाद खाए पी के टुन्न होई जा, ओकरे बाद आवत तब तो तोहर गटैया चली न, तब गाय वाय पैबू, तब आए के गाया। हाँ, तब कह जा बच्चा, तू जवन बात कहि दिहलू आजू। ये ललकी, आज दखिनहिया नाई देखाई परति बा, आज पूजवो नाई करे आइली, आ दियवा ज्योतियो नाई जरावे आइली। का बात भइले, आज संघरिया में भजनियो गीत नाई गाई, कहीं गइल वइल है का कि बीमार उमारी हवे? पता न बड़की जीजी, हमें नाई पता, जहाँ तू वहीं हमहू बाटी, त कैसे हमें पता रही, तू ही बतावा। हाँ मोटकना बच्चा, ललका बच्चा, कहा नी काहे आज दखिनहिया आइली, जल्दी बल्दी में दिया बार के पूजा पाठ कई के बढ़िया से मानी मिन्नति करती रहली है, मानी मिन्नति कई के निकरली बाय, तब कह रहा आज आइल रहली है कदम से, क्या सुत के नाई उठल रहल तब ऐसे। ए हमार बड़की जीजी, कढ़ावा, कढ़ावा, पुरई, पुरई के चला आवा घरा। हमार बड़की जीजी, जानती बाटू, घर खेत का काम रहाला। ई नाई के ही माता रानी के पूजा पाठ में तनी एक आध 2 घंटा लीन रहा। का बताई बहिनी लोगन, घरो बाल छांटे के परल बा, गोरू चौवन के देखभाल करे के। नहीं जानती बाटू बहिनी लोगन, बहुत घर हमार बूढ़ा बाटी, नरक मचाई दी है। जरा फूल बिछा दो आंगन में, मेरी मैया आने वाली है। जरा फूल बिछा दो आंगन में, मेरी मैया आने वाली है। जरा फूल बिछा दो आंगन में, मेरी मैया आने वाली है। जरा फूल बिछा दो आंगन में, मेरी मैया आने वाली है। कोई मैया के पायल ले आओ, कोई मैया के बिछुआ ले आओ, कोई मैया फूल बिछा दो आंगन में, मेरी मैया आने वाली है। बोला जोर से शेरा वाली मैया की जय। जय माता दी, जय माता दी, जय शेरा वाली मैया की जय। जय हो पहाड़ी वाली मैया की, जय हो कलकत्ता काली मैया, जय हो नौ देवी की। ले लो केला, आइए, आइए, आपके नगर टोले कस्बे मोहल्ले में आ गया है पका हुआ पीला पीला मीठा केला। ले बच्चा, एतने मन से श्रद्धा भक्ति पूजा पाठ कइलू, देखा अपने आज गाँव में आइ गइल केरा बेचे मेहरारू। चला ले आवा, चला ले उठे। का बच्चा दखिनहिया, कहिया से आपन बिजनेस कइले हली है? ए हमारी अम्मा, अबहीं आज से शुरू कइली है, सोचली है नवरतमवा भर कइली। आ जानती हउ हमारी अम्मा, एतनी बेर बहुत तर त्योहार आवत बाय, फिर करवा चौथ आइ जाई, छठ पूजा आइ जाई, हमारी अम्मा सोचत बाटी ये फल वाले बेच के आपन बसर गुजर करिए। जानत बाटू हमारी अम्मा, केहू के और हमार सहारा नाई बाई है, दुई पैसा बेचब ते आपन खर्चा बर्चा नून तेल देखब हमारी अम्मा, आ का कह सकीला। अरे ए बड़की अम्मा, ए ललका चाची, मुँह बाई के न ताका, हई मिठहा केरा बा, एकदम से खइबू मुँह बाझी लसर लसर करी, पानी पिए के मन करी। हई है केरा है, एकदम से काल बताई हमार बड़की अम्मा, केरा नाई खोवा है, खोवा रसमलाई हवे। आ बड़की अम्मा, केतना दिन के नवरातम भूखल, ये लई जो खो, एक दाई खइबी, दुई दिन भूख नाई लागी। अरे दादा रे दादा, ई तो दखिनहिया बिजनेस कई के आगे मुँह बढ़ी। आ हमहू बहिनी लोगन कउनो न कउनो बिजनेस करी, घरे बैठले काम नाई चली। अपने झिनकुआ के पापा के कउनो बिजनेस सौंपी, तब का बहिनी लोगन मेहरारू होई के आगे बढ़ती बाय। आ हमार मरदा बनवरिया का बताई, ओके नारायणी माई उठाई के लई जाए, एको काम नाई करे मांगत। पहिले से हम कहत रही, ये झिनकुआ के पापा उठाई के फले फ्रूट बेचा, अउ देखा नाई कर पवने, ये मेहरारू के जाति शुरू होई गई, काम करे लागल ये अपने। चली दीही बहिनी पूछी कै रुपया दर्जन देती बाय, बड़ी महंगो तो देती होई। देखत हउ हमार बड़की जिज्जी, अब तो दखिनहा जिज्जी हमने से आगे मुँह निकर जइहैं। आ एक्को दाईं देखलू है हमने से बतइबो नाई कइनी, बड़िए चुप्पे चुप्पे काम कइनी। दादा रे दादा, बड़ी अपने बीचे में रहि के मतलबी निकरनी है। का भइल हो हमार बड़की जिज्जी? ला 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 हमार बड़की जिज्जी, बहुत बढ़िया केरा बाटे हमारे। हाँ, नवरातन के एकदम स्पेशल केरा लइके आयल बाटी, जवन केहू के ठेला के पास नाई केरा, उ हमरे पास बाए। का रे बड़की अम्मा, तहु बाटी एक दाई हथवा से छुई के देखो, केतनी बढ़िया ओकर छिमिया बा। आ तोके खातिर परते में लगाई के बड़की अम्मा, तब का त तू अपने घर के बात बाए। हाँ रे कलुआ, भगवान भगवती माई तोरे बिजनेस धंधा में बड़ा बढ़ोतरी करिहैं, लेकिन ते एक काम करबे तब कलुआ, तब का जे 9 दिन के भूखल बाय ने, ओके फ्री में खियाओ, सस्ता परता रेट न लगाओ, तब का ज्यादा नाई, आधा आधा दर्जन दे देबे, तबो जे 9 दिन के भूखल है आशीर्वाद देई। हाँ हो हमार दखिनहा जिज्जी कलुआ, बड़की जिज्जी बड़ा बढ़िया सलाह देती बाटिनी, तब का बड़ी पुण्य पइबू है। ए बड़की जिज्जी, ए ललका बहिनी, हटि जा त हमरे ठेलवा के समनवा से, हटा त हमें जाए द्या। ए बड़की जिज्जी, अगर इहे बाती रहली होत ना त हम फ्री में देल होत मनइया ना सौदवा, त हमहू लाई के फ्री में बाँटी देत। पैसा लगाए बाटी, पैसा, आपन गहना गुरिया बेच के बिजनेस शुरू करे बाटी। तू का चाहत हो कि हमार बिजनेस शुरू भइलो से पहिले डूबी जाए, फ्री में बाँटी देई? तुहू जवन हो हमार बड़की जिज्जी। हट रे बड़की अम्मा, तोके नाई लेवे के बा, टाइम पास करत बाटी। अउ कुछ हम गए होइत, दुई चार 10 दर्जन बेचे होइत। एतनी देर आज नवरातम बाय, मनई भूखल बाटे, एतनी देर बाहर चलत बाय। हट, हट सामने से, न लेवे के न देवे के, जरा देख लेवे के बाय। त हल बल वही मन के बाटू। का करबे रे कलुआ, चोराए लुकाए के फ्री मन का खाए आइल बाटिन त पैसा दे के एक दिन लेहले में त महामाई अइबे करिए। जे हमार बड़की जिज्जी, भइल बाटू बड़की पुजारिन, अरे कम से कम नवरातम भर त हमार बड़की जिज्जी तनकी सावधाना से रह ले तू। भतार काटी नहीं ते लगाई लेली बा केरा के ठेला, तेकर भउए करौछी के बढ़ी गयल बाय। देखा कैसे बोली बोलती बाय, जैसे लगत बाय अपने सीता सती पार्वती गौरा भइली बाय। का बताई बहिनी लोगन, बोल लिए। का करबू हमार बड़की जिज्जी, अब तो दखिनहा जिज्जी के गोड़ जमीन पे नाई परती बाय, आसमान पे उड़ती बाटिन केरा का ठेला लगाई के। चला बड़की जिज्जी, का पता हमन का कहियो दिन लौटे तब पूछी जाई। बोले कै रुपया दर्जन देती बाटी? बोल, बोल, लई ले तोरे। हाँ, बोहनी कराई दी, हमरे हाथे के बोहनी बड़ा बढ़िया रहाला, तोरे एको केरा नाई बची। बोले कलुआ, कै रुपया दर्जन बेचे के बाय? ए हमार बड़की जिज्जी, उहे जोड़ लिया, 50 रुपया और 20 रुपया, कै रुपया होई जाई? 50, 60, 70, 70 रुपया हमार बड़की जिज्जी। अरे मोरे दादा रे दादा, ई कवन तोर केरा हवे रे, एतना महंगो रे? अरे मोरे मैया रे मैया, अबहिं ऐसे गउँवा में 30 रुपया, 40 रुपया दर्जन का बिकात रहल, ऐसे बढ़िया बढ़िया छिम्मिया रहल ये केरवा के, लेकिन त तो अवरो दादा क मोल देती है। अरे बहिनी रे बहिनी, तोरे केरा नाई खाए मिली, ते एक काम कर, ठेला आगे बढ़ाव, लेके जो दूसरे पूरा गाँव में। हाँ, त हमार बड़की जिज्जी, हमार केरा न सबके लेवे के बस के बाती नाई बाय। हमार केरा ऐसन वैसन केरा नाई बाय, केरल के केरा हवे। यहाँ से फुटानी मारा त चला, तोहर लोगन के बस के बाती नाई बाय, तोहर लोगन के मुँह केरल के केरा खाए लायक नाई बाय। वो सरले पकले खाबू हमार बड़की जिज्जी, वो 10-20 वाला केरा खा पइबू। के तोरे ठेला केहेन रुकत बाय? चल ले ललकी, चल, चल एकरे केहेन ठेला केहेन से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।